कहे थे प्रिंस भैया कि बूढ़ बुजुर्ग कहिन है, पुरनिया लोग कहिन है कि अगर मेहरारू चाहें तो जिंदगी आबाद कइ दिए, और अगर मेहरारू चाहें तो जिंदगी बर्बाद कइ दिए। तो हमार मेहरारू बिल्कुल हमार जिंदगी बर्बाद कइ के, और उनका हम का बताइए भैया, न रोए रोवाई आवत, न हंसे हंसाई। और भाग गई तीनों, सुना तीन तीन ब्याह करो, तीनों भाग गई। अरे यार, तीन तीन मेहरारू लायन और तीनों सुहाग रतिया के दूसरे दिना, गौनवा आवा करे दूसरे दिन हम बांध के गठरी चीज बरन। अब गन्नवा के बिचवा में कहीं खर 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 कुल भैया भाग जाती हैं, का करी? हाँ। तो यार, मतलब हम ना कहते हैं, सुने न है, संदीप कह रहे हैं। संदीप कह रहे? हाँ। का? कि लागत है कमलेश के कुछ गुप्त रोग है, गुप्त रोग है तोहरे। गुप्त रोग? हाँ। अरे यार, अब का बताई तुमसे? नहीं, मने है तो बताओ, हमसे कौन शर्म? अब तुम्हें हम, देखो, तू आपन भाई हो। हमरे कुछ परेशानी है। हाँ, कुछ है परेशानी, लेकिन तुम्हें बताए थे, इतना जड़ी बूटी, डॉक्टर से दवाई चालू रखी थे। लेकिन अब का करी भैया, जौन ऊपर वाले के माया है, वो है गुप्त रोग, लेकिन कौनो ऐसा रोग नहीं है जौन दवाई ना होए। अब वो मेहररुआ दुइये दिन में है, जैसे देखत ही हमार, बस में फुर्र से उड़ी जाती हैं लेके चीज बरन और पैसा कौड़ी बटोर भाग जाती हैं और हमें यार तीन कई के चल देती हैं। तब कौनो करम लायक नहीं बचो, है कुछ लायकदार कि नहीं? अब एका जान लियो कि हमार मूड़ी बिल्कुल ऐसे रहत है। तो कब्बो ना अपन नहीं, कब्बो कब्बो, कब्बो कब्बो, बाकी तो कौनो ज्यादा परेशानी नहीं खास। लेकिन अब वो चाहती है कि बिल्कुल तुरंते जब फुफुआए उठे तो फुफुआ को थोड़ी हम। वो मेहरारू है तो हमें का छोड़ गई, छोड़ गई। हम वो ऐसे आवारागर्दी करी थे, घूमी थे यार, लबर लबर करी थे, जेकरे मेहरारू से कही थे, "भौजी का हाल है? बुआ का हाल है?" ससुराल, भैया के ससुराल निकल गए, कहूँ चला गए, मर मजाक करके अपन टाइम पास कर ली थे, का करी? हाँ, सही बात। तो उनसे सबसे कही दो भैया, हल्ला ना करें यार, पूरे इलाकवा जान जाई, गंधाई जाबो। का कहते कि हमरे गुप्त रोग है? तब और का, अब तू हम गुप्ते बताई थे और वो के जाने का का बतावत है। हाँ। तब और का? अरे वही लोग बहुत टुनटुनान घूमत है, चलो हम उनसे लोग से पूछी तो। अब ओकरे सथवा कौशलो है एक जने। नहीं तो हम पूछी तो उनसे, वही लोग बड़का गुप्त रोग उनके लोग के कौनो मर्ज नाई है, कौनो गुप्त रोग नाई है उनके। भैया। अरे, हाँ कौशल भैया। कुछ शिकायत सुने न है। शिकायत का सुने हो, एकदम से बर्बादे हैं, जान लो यार। का? कौनो काम लायक अब रही नाई गा। प्रेमी, प्रेमी? हाँ, हाँ, कमलेश प्रेमी कौनो काम लायक नहीं रही गए। का भा? बर्बाद है मैं। तीन तीन शादी भवा उनके और तीनों मेहरारू छोड़ भाग गए। दूसरे दिन ना अरे दादा। भाग जाते कुछ चिजिया बरनिया उठाए उठाए के। ए भैया, हे। हाँ? कमलेश का देखे नहीं हो रहा, ज्यादा पर पंचायत ना कराऊं। अच्छा, ये बताओ। का पर पंचायत नहीं करी, जब उनके है उ रोग तब का ना? अरे तब है, तब तू हल्ला करबो। हल्ला करबो। आवत है, आवत है भैया, बतवाओ तुम्हारे सब। का बात है भैया, का अरे, बाबू? का हाल है कमलेश भैया? जय राम, जय राम, जय राम। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। आओ, का भैया, का? बस, अरे बढ़िया है भैया, गौनवा कैले हो रहा, बलैबो ना के हो रहा यार, 4 दिन पहले हमें लोग का। अरे यार, गौनवा किहन, बिहावा किहन। हाँ। तो का करी, कुछ इमरजेंसी रहा, वही के लिए फिर अपन जानो तो बाद में थोड़े मामला गड़बड़ाए गवा। तो वही लिए नाई बुलाए पाने तोहरे लोग का भैया। हाँ भैया। इनका लोग का सुनिए, का तोहरे लोग बेइज्जती करो तो हमारी यार, का कहा तो हमें? बेइज्जती? कहा रहे कि तीन तीन मेहरारू लायो, हाँ। कहा तो और सब चली गई। बस। अब ये बताओ, हम मेहरारू लेके आए थे, जब वो छरछराए, छरछराए चली जाती हैं। अरे बताए थे सुहाग रतिया के दूसरे दिना। हाँ। बताते ये गर, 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 गर। हाँ। अब वो चाहती कि तुरंते फुफुआए उठो, तो तुरंते कोई को थोड़ी फुफुआए उठी भैया। भैया, वो तहार घर के मामला तू जान भैया, वो कुल लूटनी रही। वो कुल चीज बरन पैसा कौड़ी लूटिन, और ओकरे बाद में लूट के और निकल गई, तब हम कहते उन्हें, वो मेहरारू का अगर मर्द मिली है, हाँ। तो हमहू मेहरारू मिली है। अरे अब भैया, तीन तीन शादी होइ गा हो, अब शादी ख्वाब ना रखो तू। हाँ। हाँ, सुनन है कुछ हम और तोहरे बारे में। अरे यार, वही बतिया रहे अब। ई नाई कहते। हाँ। हमरे देश में दर्जन दर्जन लड़के कई जन के रहत हैं। हमरे देश में अगर एक महतारी बाप के चार पांच लड़के भए तो का भए भैया? कुछ ना। विदेश में देख लियो, एक एक लड़कन के चार चार पांच पांच महतारी बाप रहत हैं। अब बताओ, तुम्हें बताई चार पांच पांच। हाँ, विदेशों में भाई। समझ में। और हमरे लोग तो वहीं एक्को दूने। और ई जौन गुप्त रोग के बात करत हो ना, हाँ। है हमरे, दर दवाई खाइत है। अरे तो हम चली कराए दी तहार दर दवाई। का? रुकत नाही। हम एक ठो बाबा का जानित है। ना, हम झाड़ फूंक वाले, कोनो छू फू वाले न परबे। अगर कोई डॉक्टर जानदार, शानदार होई, तो तेका बताओ, तेकरे लगे। बस कौनो कमी नाई है। तई बे वह जौन हाइड्रोलिकिया है ना, वो कंप्रेसर नाई बनाई। ये यहाँ से बढ़िया डॉक्टर है, पूछो इनसे। अरे, चार मेहरारू रुकत, रुकत। हाँ, तो भैया ले चलते हम गोंडा वही डॉक्टर से दिखाइ देते हो, तो गड़गड़ा जात हमरो, रुक देखत ना है, चार चार मेहरारू राखे, एक हड्डी का आदमी होइ गए हैं, चूसे लेत ही कुल इनका। हम बताई भैया, एक रोटी के सहारा हो जाए हमें। हमें चार ना चाही, एक ही चाही। लेकिन अब तुरंते वहीं आवत ही जैसे गौनो, तैसे कहती कि बिल्कुल लप, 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 लप। अब ये हमें कुछ थोड़ी हो तो कुछ बर्दाश्त हो तब तो। हम तो कहते चलो गोंडा हमें दिखाई दी। चलो, चलो। हाँ? चलो। गुप्त रोग विशेषज्ञ से दिखाई दियो। चलो, चलो। चलो, दिखाई दी, बिल्कुल जान लो, छान मेहरारू। अब तोहरे लोग के हाल, अगर हमार मेहरारू एक्को आई गए, तब एका जान ले, गोड़ धोए धोए हम तोरे लोग के पीबे। हाँ। गोंडा हमें ले चलो, दिखाई दो भैया। चलो, चलो, अब की तहार कल्याण हो जाए, चलो आओ। हाँ, चलो, हमार कौनो में एक्कै मेहरारू जो रुक जात तो नीक रहा, दादा रे दादा।